जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार देखे वाले भैया अवधी समाचार, जौन दर्शक हैं, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी हमरे यहाँ अवधी समाचार मा आई जाएं। हम आपका बतावे वाले कपिल देव शुक्ल। यह टाइम पे केडी नहीं, यह टाइम पे हम अवधी तक चैनल पे लाइव ही। तो भैया जल्दी जल्दी अवधी समाचार सुने के तैयार हो जाएं। आज अवध आंचल मा, जौन अवध क्षेत्र है आंचल मा, आज अपराध, प्रशासनिक कार्यवाही, बिजली संकट और धार्मिक गतिविधियन के खबर का दबदबा रहा है। कतौ जेल में सजायाफ्ता कैदी के मौत पे चर्चा बनी रही, तो कहूँ पुलिस इनामी बदमाश को पकड़ के बड़ी सफलता हासिल के बा, तो कतौ उमस भरी गर्मी और बिजली कटौती से जनता बेहाल दिखी। तो हमें हम शुरुआत करते ही संक्षिप्त, फिर एक बाद बड़ी खबर बताउब। तो हम पहले सुल्तानपुर के एक आध खबर यह, पहले हम एक बड़ी खबर जौन है, वो पे बताई दी कि आज प्रभारी मंत्री जौन पहले राजभर रहे, वो हटाए दीन गया है, दूसरी जगह उनका प्रभार दे दीन गया सुल्तानपुर जनपद के। अब जौन प्रभारी मंत्री भा हैं, वो गिरीश चंद्र यादव भा हैं। तो आज गिरीश चंद्र यादव सुल्तानपुर जनपद में आगमन, पहला आगमन भा है। तो आए, एक बाद भाजपा कार्यालय में गए, हुआं से पीडब्ल्यूडी कार्यालय में अधिकारी के संग बैठक में, फिर एक बाद हुआं से आए सुल्तानपुर नवीन कलेक्ट्रेट में, जहां सभी अधिकारियों के बीच में, जितना अधिकारी हैं, सबके बीच में बैठक भय, आपन समीक्षात्मक बैठक के हैं, जनपद कैसे है, का है, ओकरे बारे में जाने। और बाहर निकल के जब निकले तो मीडिया सवाल किहिस, तो सवाल पे कहें कि अखिलेश पे निशाना, तो भाई अखिलेश टारगेट है यहाँ, तो अखिलेश पे निशाना साधत कहें कि पीडीए के मतलब न जानत हो गया, पीडीए के मतलब डेवलपमेंट एसोसिएशन। पूरी खबर हम बताए दी। मंत्री गिरिराज यादव सुल्तानपुर आगमन के दौरान कहें कि सपा के जौन पीडीए, पिछड़ा दलित और अल्पसंख्यक अभियान पर बना बा, ओपे सवाल उठाएं। कहें कि पीडीए केवल राजनीतिक स्वार्थ का नारा लगावत बा। साथ ही उन्होंने सपा के पीडीए के परिवार डेवलपमेंट एसोसिएशन सैफई खानदान बताया। एकरी बाद कहें कि भाजपा सरकार बिना भेदभाव के समाज के हर वर्ग के ताई काम करत बाटे। उन्होंने दावा किया कि प्रधानमंत्री और मुख्यमंत्री की योजना के लाभ गरीब, किसान, पिछड़ा, दलित और अल्पसंख्यक सभी के समान रूप से मिलत बा। तो ई भैया आज जौन बड़ी खबर रही है सुल्तानपुर के, एका हम बताए। अब एक सुल्तानपुर का और बड़ी खबर बा, ओका बताए दी। एकरी बाद आज विस्तृत पूरा जितना कुछ है, अयोध्या से लेके प्रतापगढ़ जनपद जितना कुछ है, सारा चीज लेके हम खबर लेके आई, ओमे सब बताउब। लेकिन चूंकि ई जरूरी सुल्तानपुर के बड़ी खबर रही है, एका हम कहे बताए दी, जरूरी है। तो जौन सुर्खियन में आज खबर है पूरे अवध मंडल के, वो है भैया प्रतापगढ़ जेल में उम्र कैद काट रहे कैदी के इलाज के दौरान मौत हो गई है। संग्रामपुर पुलिस दुई इनामी बदमाश के पकड़ लिहिस। टेलीग्राम पे आपत्तिजनक सामग्री बेचत युवक गिरफ्तार भा है। अम्बेडकर नगर में युवक के पिटाई के वीडियो वायरल भा है। सुल्तानपुर में आइसक्रीम फैक्ट्री पर वसूली के आरोप से हड़कंप मचा है। 3-4 दिन से माहौल गरम बा पूरा ही। अमेठी सुल्तानपुर में बिजली कटौती से लोग परेशान हैं। जौनपुर में टीजीटी परीक्षा कड़ी निगरानी संपन्न होइ गए। अयोध्या में राम मंदिर में फसाड लाइट के सफल ट्रायल होइ गया। अब खबर विस्तार से करते ही, प्रतापगढ़ से शुरुआत करते ही, सुल्तानपुर खबर बता चुका है भाई, बीच में एक आध खबर और रहे बताई देबे। तो प्रतापगढ़ से सुने कि जेल में जौनो उम्र कैद वाला मामला रहा, तो प्रतापगढ़ जिला जेल में बड़ी खबर से आवत बा, 72 वर्षीय बंदी राधेश्याम, जेके 43 साल से मामला चलत रहा है, उम्र कैद के सजा मिली रही, उनके साथ इलाज के दौरान उनके साथ भा मामला। तो बताओ जात बा को टीबी और सांस से उनका समस्या रही, काफी दिन से परेशान रहे, लेकिन जब ये सब मामले हो गया तो जेल प्रशासन में हड़कंप मच गया। एक बाद प्रतापगढ़ में भैया 10-10 हजार के इनामी संग्रामपुर पुलिस बड़ी कार्रवाई कई के फरार चलत रहे हैं, उनका पकड़िस। दो इनामी बदमाश का, देव तिवारी और अमन सरोज की गिरफ्तार किहिस पुलिस। नहर के पुलिया के पास से दोनों जने के पकड़ के एकरी बाद ओपे कार्रवाई करे के बात कहे बा। और यह कार्रवाई से चर्चा का विषय बना बा भैया। एकरी बाद कुंडा क्षेत्र में, कुंडा क्षेत्र के आदर्श यादव नाम के युवक पर गंभीर आरोप लगा है। ये प्रतापगढ़ खबर है। पुलिस का कहना बा आरोपी टेलीग्राम चैनल के जरिए प्रतिबंधित और आपत्तिजनक सामग्री बेचत बा। मामला सामने आवत पास्को एक्ट और IT act के तहत कार्रवाई, डिजिटल नेटवर्क में जुट गई पुलिस और कार्रवाई कई दिस। अम्बेडकर नगर जौन समाचार है भैया, युवक की पिटाई की वीडियो वायरल भा है। शहजादपुर कस्बा में दबंगई की वीडियो सोशल मीडिया पर वायरल भा। वीडियो में कुछ लोग एक युवक के बीच में मारत पीटत रहे हैं। घटना के बाद पुलिस मामले की जांच शुरू कर दिस और वीडियो के आधार पर कार्रवाई शुरू कर दे बा। नाली विवाद में सात लोगन पर मुकदमा होइ गवा भाई। भैया, अम्बेडकर नगर खबर है, जलालपुर क्षेत्र में पुरान नाली विवाद अब पुलिस मुकदमा तक पहुंच गवा। मारपीट मामला में सात लोगन का नामजद केस दर्ज भा है। गांव में तनाव का माहौल बा, पुलिस निगरानी बढ़ाए देहे बा। सुल्तानपुर समाचार के का उठी, जौन इंस्टा बढ़ा रहा, बता दी, आइसक्रीम फैक्ट्री में वसूली का आरोप, 3-4 दिन से माहौल गर्म है। सुल्तानपुर के लम्हुआ क्षेत्र में खाद्य सुरक्षा विभाग के अफसरन पर घूसखोरी और अवैध वसूली का आरोप लगा है। बतावा जात बा कि सैंपलिंग खातिर पहुंची टीम पर फैक्ट्री संचालक आरोप लगाए देहे बा। वीडियो वायरल होत विभाग सक्रिय होइ बा और स्पष्टीकरण मांगे बा। तो बड़ा मामला है। हम अमेठी खबर बतावत है भैया, बिजली कटौती से अमेठी और सुल्तानपुर दोनों प्रभावित है। भीषण उमस से गर्मी से ग्रामीण इलाकन में बिजली का अघोषित कटौती जारी है। ट्रांसफार्मर खराब होत बा, बार बार ट्रिपिंग से लोग रात भर परेशान हैं। जनता बिजली विभाग से तत्काल राहत के मांग करत नजर आवत बा। जौनपुर खबर है भैया, टीजीटी परीक्षा शांतिपूर्वक संपन्न भा है। उत्तर प्रदेश शिक्षक सेवा चयन आयोग द्वारा आयोजित टीजीटी परीक्षा आज कड़ी सुरक्षा और सीसीटीवी निगरानी के बीच में संपन्न होइ गई। जिला प्रशासन परीक्षा केंद्रन पर लगातार निगरानी करता है ताकि कोनो प्रकार की गड़बड़ी न हो पावे। ये सब पूरा डटा रहे दिन भर। एंटी मलेरिया अभियान तेज होइ गया है। बरसात से पहले स्वास्थ्य विभाग मलेरिया रोकथाम खातिर सक्रिय होइ गया है। जौनपुर शहर और ग्रामीण इलाकन में फॉगिंग और एंटी लार्वन का स्प्रे शुरू कर दीन गया है। भैया, अयोध्या समाचार आई जाए, अयोध्या के समाचार और आई के बा कि राम मंदिर में फसाड लाइट का ट्रायल शुरू होइ गया है। ट्रायल बहुत सफल रहा है। अयोध्या राम मंदिर परिसर में अत्याधुनिक फसाड लाइट के सफल परीक्षण कीन गया। रात में मंदिर के भव्यता और दिव्यता और अधिक आकर्षित दिखी, श्रद्धालु में उत्साह का माहौल दिखा। और एकरी बाद भैया दो ठी मैसेज आए बा, बता दी, रमेश चौरसिया का मैसेज आए बा, भैया नमस्कार आपको, और बेहतर है कि आप हमारी अवधी समाचार देखत हैं, एकरे बाद आप कहत हैं कि हमारे अयोध्या से खबर ना आए रहत, तो भैया ये अयोध्या खबर ये इतनी देर सब बतावत रहे, अगर आपको सुने होइहैं तो पहुँच गए होए बात, अयोध्या खबर चलत रही। तो भैया आज अवध क्षेत्र में अपराध नियंत्रण, प्रशासनिक कार्रवाई और जनता का मूल समस्या चर्चा में बनी रही। तो कतौ बिजली संकट से आम आदमी परेशान दिखा, जबकि पुलिस और प्रशासन कई मोर्चन पर सक्रिय नजर आए। अयोध्या से आए राम मंदिर वाली रोशनी वाली खबर, जौन बहुत श्रद्धालु खातिर बहुत सुखद संदेश रहा है, संदेश भा है, सब बहुत बेहतर एका माने हैं। तो अब ई खबर जौन हम आए रही है, प्रतापगढ़, अयोध्या, अमेठी, जौनपुर, अम्बेडकर नगर, एका सब हम आपको बतावत रहे। अब हम आपके लखनऊ में टॉप पे खबर काव चलत रही हैं, ओका हम आपको जानकारी दे दी, और एकरी बाद देश में टॉप खबर काव चलती हैं, ओके जानकारी हम आपको सबका दे दी। तो देश और प्रदेश में आज शिक्षा, बिजली संकट, स्वास्थ्य सुविधा और न्यायालय से जुड़ी खबरन के बोलबाला रहा। लखनऊ में जहां शिक्षा मित्र आंदोलन के तैयारी चलत रही, काफी तेज यह है, वहीं मुख्यमंत्री योगी बिजली संकट पर सख्त नजर आए। देश स्तर पर सुप्रीम कोर्ट में नीट परीक्षा का मामला गरम बना बा और शेयर बाजार में विदेशी निवेश से नई तेजी देखे के मिलत बा। तो हमें थोड़ा सा विस्तार करते ही, तो सुर्खी में जौन बाटे, 12 जून का शिक्षा मित्र का बड़ा महासम्मेलन लखनऊ में होए वाला बा। ई नई ताजी खबर है भैया। बिजली कटौती पर सीएम योगी के हाई लेवल मीटिंग चलती बा। लोहिया संस्थान में ओपीडी समय बढ़ाए दीन गया है और चारबाग रेलवे स्टेशन पर नई पार्किंग व्यवस्था लागू होई बा। नीट परीक्षा मामले में सुप्रीम कोर्ट सख्त है और विदेशी निवेश से शेयर बाजार में तेजी आए बा। और असम में जौन नया बीआर रजिस्ट्रेशन पोर्टल लागू होई बा, परसों से अपडेट बतावत रहे, आजो बताए ही। हवाई यात्रा महंगी होई के बा भैया, महंगी होई के ऐलान होई के बा तो जान ल्या होई गे। एकरी बाद भैया लखनऊ समाचार में हम आप सबका पूरा बतावत ही कि उत्तर प्रदेश प्राथमिक शिक्षक संघ अब आंदोलन का नया चरण शुरुआत करे जात बा। 12 जून का लखनऊ के इको गार्डन में महासम्मेलन बुलावा गा बा। शिक्षा मित्र नियमितीकरण और अस्थायी नीति लागू करे के मांग केहे बा। एरियर प्रक्रिया शुरू होए के बाद अब संगठन सरकार पर दबाव बनावे के तैयारी कैले बा। दूसरी खबर, बिजली संकट में सीएम योगी सख्त हैं। लगातार बिजली कटौती और ट्रिपिंग की शिकायत के बाद मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज ऊर्जा विभाग के अफसरन संग आपात बैठक केहे हैं। लखनऊ, वाराणसी और बरेली में खराब बिजली व्यवस्था पर नाराजगी जताई के सीएम साफ कहें कि फॉल्ट 1 घंटा के भीतर ठीक होइ जाए के चाहिए। विभागन का अल्टीमेट दे दीन गया है। एकरी बाद भैया लोहिया संस्थान में ओपीडी के समय बढ़ाए दीन गया है। भीषण उमस और मरीजन के भीड़ देख के डॉक्टर राम मनोहर लोहिया आयुर्वेदिक संस्थान के ओपीडी समय बढ़ावे के फैसला कर लीन गया है। अब 5 जून से मरीजन के सुबह 8 बजे से दोपहर 3 बजे तक इलाज सुविधा मिले। मरीज और तीमारदार के सबसे ज्यादा राहत मिले के उम्मीद होत बा। बन गया बा माहौल भाई, बहुत अच्छी बात है, सबका मिले। चारबाग स्टेशन पर नई पार्किंग व्यवस्था है भैया। अगर चारबाग स्टेशन पर जाता है आप सब, तो ये चीज ध्यान रखें कि लखनऊ चारबाग और जंक्शन रेलवे स्टेशन पर आज से नई ऑटोमेटेड पार्किंग व्यवस्था लागू होइ गई बा। पहले 30 मिनट खातिर शुल्क कम लीन जात रहा, लेकिन अब लंबा समय तक वाहन खड़ा करें, अब अधिक पैसा देक पड़े, वो चांस मिल गया है, दोनों व्यवस्था है। तो देश के जौन बड़ी खबर यह है, ओका हम बताए दी। नीट परीक्षा में ग्रेस मार्क विवाद अब सुप्रीम कोर्ट में गरमान बा। कोर्ट एनटीए से जवाब मांगे बा और परीक्षा रद्द करे के मांग वाली याचिका अब सुनवाई 8 जून तय कइ रहे बा। देश भर के लाखन छात्र और अभिभावकन का अब अगली सुनवाई पे नजर लगा के बैठा है। शेयर बाजार के बारे में बताई दी भैया। शेयर बाजार में विदेशी निवेश के बारिश, जो निवेश के बारिश भय बा, उ का है? भारतीय निवेश बाजार में आज लगातार दूसरे दिन तेजी देखे के मिली। विदेशी निवेशकन द्वारा करीब 4500 करोड़ रुपया बाजार में लगावा गा है। विशेषज्ञ मानब है यह चीज का कि ऐसे शशांक और बाजार का मनोबल मौजूद, मतलब मजबूत भा है। तो जौन असम में एक चीज नई भय बा, नियमावली लागू भय बा, बताए ही, लेकिन एक बार फिर से हम आप सबको जानकारी देते हैं। असम सरकार यूनिफॉर्म सिविल कोड के तहत नया ऑनलाइन पोर्टल लॉन्च के बा। अब विवाह और लिव इन संबंध का रजिस्ट्रेशन अनिवार्य होइ बा। सरकार चेतावनी दे दे बा कि नियम का न पालन करे बा तो कानूनी कार्रवाई कीन जाए। तो यह एकदम सख्त कार्रवाई। हवाई यात्रा महंगी होइ बा। पश्चिम एशिया संकट और विमान ईंधन कीमत बढ़े के चलत एयर इंडिया और इंडिगो समेत कई एयरलाइंस, जौन एयरलाइंस आए, घरेलू उड़ान का किराया बढ़ावे जाती हैं। आज रात से टिकट के दाम में 5 से 8 प्रतिशत तक बढ़ोतरी लागू होइ जाए के संभावना है भैया। ई चीज आज हम आपको सुल्तानपुर जनपद के अगल बगल जौन अयोध्या पूरा मंडल के जौन खबर रही, ओका हम आप सबको बतावत रहे हैं। और जौन देश और लखनऊ के टॉप खबर, तो आज लखनऊ और देशन में रहा कि कतौ शिक्षा आंदोलन, बिजली संकट, न्यायिक हलचल, जनता बिजली और महंगाई से राहत चाहत बा, जबकि छात्र नीट मामले में सुप्रीम कोर्ट के फैसले पर नजर गड़ाए बैठा है, इसे निगाह लगाए हैं। और लखनऊ से लेके दिल्ली तक प्रशासनिक गतिविधियन का असर आम आदमी पर साफ नजर आवत बा, जौन दिखाता है। तो भैया, ये हमारा अवधी समाचार रहा, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। अब चूंकि तैयारी करते ही पूछता है सुल्तानपुर के, जौन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर है। तो भैया, अबहीं तक बताए, आप सब एक अवधी समाचार ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और ये आपका समाचार है, अवधी समाचार है। जैसे रमेश चौरसिया कहें कि हमरे आप अयोध्या के समाचार ना बताते, तो भैया, जौन समाचार हमें लगे अपडेट बा, ओका बताई, लेकिन अगर हम चाहब कि आपो को अगर कुछ जानकारी हो तो कमेंट बॉक्स में हम लिख देवा करा कि हियाँ ई भा, हुआँ ई भा, हम ओका पढ़ब, कुल जानकारियाँ ना आए पावत। जितनी जानकारी अपडेट रहत है उतना हम पढ़ित है। भैया, हम चाहब कि जरूर आप यह चीज का करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और हम अब तैयारी करे चलते ही 8:42 पे। हम अपने दर्शकन के बतावे चाहती कि अब धीरे धीरे 8:42 वाला टाइम थोड़ा सा चेंज करब, ओकर और लेके कम आउब, और उम्मीद ही करते ही कि 9:10, 9:20 तक, 9:10, 9:20 तक हमारा कार्यक्रम संपन्न हो जावा करे। और एका हम 8:20, 8:10, 8:20, 8:25 पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम शुरुआत करबे धीरे धीरे। कि जौने ई गैप यहरी पूर कैली, 45 मिनट के कार्यक्रम रहवा करे। अगर 8:20 से चालू करब तो 9 बजे खत्म हो जाए। तो भैया, यहू तैयारी करे का है। अबहीं तो फिलहाल 8:42 पर, लेकिन धीरे धीरे का हम टाइम 8:20, 8:10, 8:20, 8:10 ऐसन पे के कार्यक्रम शुरुआत करब। तो यह जानकारी रही भैया, ये लगातार अभी 2-4-10 दिन जानकारी, 2-4-5 दिन देहे के बाद फिर अपने वहाँ टाइम पाओ। तो पूछता है सुल्तानपुर की तैयारी करे चलते भैया, आज हम आप सबसे लेब पूरा विदा। कल फिर बेहतर समाचार लेके, अवधी समाचार लेके फिर आप सबके सामने आउब। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।